चली बाबू। हाँ, चल जल्दी, चल। देखे गिराए जिन कतहूँ। कस के पकड़ बैठे रहा। हाँ, हाँ। चलत है। हाँ। सुनत है? हाँ। अगर तहारे में लग जाए, तो हम लंगड़ी खाँचब, अगर ना लहे, तू लंगड़ी खचबा। ठीक है, मन लड़ाब ना, हमरे बाएं हाथ खेला है, एक दाईं मारो ना, पूरा छितरा जाए। चला ठीक है, तो दिखाए। हाँ, और देखत रहा बेईमानचू, तू बेईमानी बहुत करत है। अरे हम पहले बेईमानी करत, हम नाहीं करित हम बेईमानी। हाँ, तो पुराना बेईमान है। हाँ, तो सही है, मारा, देखत ही हम। मारी? हाँ, मारा। देखत रहा, तैयार है? हाँ, तैयार है हम एकदम हम। ससुर कहा था, हमार बाएं हाथ खेला है। चला, अब चला लंगड़ी खाँचे ही बताई। चल मुर्गिया अंडा दे, चल मुर्गिया अंडा दे, चल मुर्गिया अंडा दे, चल मुर्गिया अंडा दे। ससुर, तोहका पूरा गाँव हेरत ही है कि अंडा देत हा, है? का भा बाबू? खिचड़ी पहुँचाए के तोहरे दीदी खिया यहाँ, यहाँ खेले लू अट्ठक साथ है। अबे हम ना, अबे एक मैच और खेलब। एक मैच नाहीं कहते चला भाई, संझा हो जाए, कहाँ जाबा रतिया के तू? हम रात में जाबे करे थे। लड़ भिड़ जाबा भाई, मार मुराई जाबा, चल घरे। हम लड़ब ना, हम ऊपर ऊपर चलाब साइकिल। ससुर, हम कहते ठंडी पेल दे, वहाँ सही हो जाबा। हम जाए ओए नहीं देब इनका, हमें खचाए हैं लंगड़ी, अब इनका खचाउब हम। हाँ बाबू, हाँ, एका ना हम पदाए, हम पदाए तब जाए दे। मार वहाँ हग देवा ससुर, तुम आई है चोरे से। अब हाँ मारा मर मुर जाता है, तेरे सरे कुल ही हो जाएगा, जानत रहा है। करे पगला, इतना बदतमीज लड़के साथ तो खेलता है, हाँ? ससुर आई है, मर गया बा। तू ही पाद देते हैं का संती। बाबू, हाँ, हाँ, बाबू, बाबू, ई ना, ई सही कहत बा। हमार संती तू लंगड़ी खाँच दे, एकर, हमार संती ना तू एकरे साथे खेला, ओकरे हम चला जाए खिचड़ी लेके। हम कहत है चल घरे, अब्बे मारब तोहका, हम जा भाग, भाग, भाग गया ससुर, अब्बे काट दे, भाग यहाँ से, हट। चल, चल घरे चल। चल दीदी तोरा लखत है, ससुर यहाँ खेलत हन लंगड़ी। अबे, बढ़ गया आओ। चल, बोरी ही बाटे, ला दे साइकिल, चल। तू लादा पर हम लादा दोनों, ठीक है? ससुर, हम बूढ़ पुरानी बाटी, हमरे दम बाटा ही है, हाँ? इतना मारबो तो हम जाबो, अपना ठीक है, पर ले जा, भेजा। भेजा, हम कहते लाद ले भाई, मारो तो होगा, खेला था ससुर लू अट्ठा लेके तू। तो तू ना खेलत रहा अपने लवंडाई में? हाँ, खेलत रहा, लवंडे बीत गए, तो ससुर लवंडा हवे, साँड़ होई गया, बियाह हो तो चट लड़के भाव तन तोहरे। चट ना तो आठ बहुत, ठीक है, तोहार गलती, बियाह ना करते हैं। ना करब, मार जा ससुर तो का हम, ज्यादा जवान लड़ाऊबा। एका तू अपन लादा, ठीक है, अच्छे से लाद के, बांध दे कस के, टीपी लगाई के, हम सिर्फ लेके जाब बस, बाबू बन के। लादा कहा था, हम लादब रे, हम लादब। अब भाई मार जब लाद ना बैठ जाबा तू, लाद। हम अकेले ना लादब, ठीक है, चला तू लदवावा। तू लदवावा, खाए भर कहा अढ़ाइया पे। पकड़ा, हुआँ चल। इतना बढ़िया गेम खेलते हैं, हमको खेले ना दे ना। अब वहाँ खेलवाओ ससुर, कहीं जाए खिचड़ी। चला, इतना वजन लादे, पता नहीं का को भरे आए हैं मन। कुल बा है में, ढोड़ी वोड़ी बाटई है, चाउर भरे बाटई है। कुल जितना पर्वत होए ना, गेहूं, चाउर, आलू, पिसान, आटा साटा भा होए ना, कुल भर भर ना बिटिया खींचे दिए। हाँ, बिटिया के ना दे, और क्या दे रे, हाँ? तो हमसे ना खाब। तो बा घर में गजा बाटई है, बिटिया हमार गरीबे घरे बाटई है, ओका दिहा जात है हर साल, ठीक बा? तो ओका के कह रहा गरीबे घरे करे के? वैसे रिश्तवा मिले ससुर, तू हेर ले होता अमीर घर। तो हम हेर लेबे करे जब कमाई धमाई, तो कौन रहे लकस कह दिए बिटिया के बियाह। हाँ, तो दहेज ना दे पड़ा रहा, ठीक बा? दहेज नहीं दे पड़ा रहा। तो अब की साल जाल खिचड़ी, ठीक है? अब ना, अब 20 साल बादे जाए, हर साल, हर साल पठाए रहे खिचड़ी भर भर, एक एक बोरा ठोस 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 भर देंगे, हर साल भेज देंगे। तो ससुर तोहरे जब बिटिया हो, तू ना भेजबा, हाँ? हम ना भेजब। ई सिस्टम, जब हमार से बिटिया हुई है ना, तब ई सिस्टम खत्म हो गया है। चल अच्छा, ले, ले पकड़ ले पैसे, 2 किलो मीठा ले जा अपने दीदी खातिर, ठीक बा? जा। अच्छा, एका दे दे, 2 किलो मिठाई लेके हम खाई लेब। खाए के नाहीं, ले जाए ओका खातिर, लड़किया गदेला हन, लखी है। मामा आवत हन, कुछ लाई हन कि नाहीं आई हन। चला ठीक है। हाँ, जा समाज की जा, रुक, रुक। हाँ। अतको जिन, ससुर फैशन बघारे, हाँ, हाँ। जाड़ा हिल जाना, सही हो जाबा। कहाँ जड़ात बा? नाही, जड़ात नाही है। ज्यादा कसर है, मर जाब। अरे! रुक। ससुर कनवा नवा ढाके रहबा तबे जड़ाए ना। इतना ठंडी पड़त बाटे, कहाँ जड़ात बाटे है? तोरे सर्दी लागे, ठीक है, बूढ़ पुरनिया, हमरे ना लागे सर्दी। नाही, जब घुसरे देहिया में ना, त पूरा बोल निकल जाए। जा, अब जा। ठीक है, जात ही। हाँ, समाज जाए गाड़ी घोड़ा देख के, ठीक है? हाँ, एक टीपी के बारे में एक तो गिर जाए तब का करबा? पकड़े रहा हाथवा से, एक हाथे, ठीक बा, जा। जात ही। ठीक है। जा, हम फोन लगावत ही है तोहरे दीदी के लगे, जा। चला जा ससुर, भाई मारत होगा हम। कुल काम होइन कोड़वत है ना। बेटिकवा के नंबरो का आदमी कैसे सेव बाटई है। अरे। बाबू क फोन आइ गया। हेलो, हाँ बाबू, पा लागी। जिया निके रहा बिटिया। और का हाल चाल बा? अरे हाल चाल ठीक बाटे, कहा तई ननका का बाटे, यहाँ खिचड़ी ले, ठीक बा? हाँ, तब पहुँचन आई है बाबू। अरे अबे निकला बाटे घर से, कुल सब सामान निकाल लो, दाल नून तेल कुल धे बाटे, दाल साबुन वाबुन, ठीक बा? हमू चाउर गेहूँ कुल। चला ठीक है बाबू। हाँ, ओकर रोक लिहू, देखो ओकर खियाई पहिना दू सही, ठीक बाटे? चला ठीक बा, जब पहुँचे तब तो खियाउब अब। हाँ, हाँ, रोक लिहू, आवे जिन दहू, संझा हो जाए, लड़ भिड़ जाए तो मर मुरा जाए, साला पागल आइ है। चला ठीक है, एक तो पगलेट बटबो कीन, अनिहार होत जात बा, अबे तक आए नाई। हाँ, हाँ, ठीक बा, बता देत ही, ठीक बा, मिठाई ले जाए, देखा मिठाई के खाए, खाए ना रहे हो मुसू। चला ठीक बा, मिठाई उठाई देता है ना? हाँ, हाँ, ठीक बा, रखत ही हम। हाँ, रखा। हाँ। इतना जून होइ गए, अबे तक पगला आए नहीं आए। अब का करी, जल्दी जल्दी कुल काम कर ले। अरे ये, रुको, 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 रुको। का हो? कहते ही रास्ता कहाँ जाए? ई जाए चीन। यार पागल है का यार, इंडिया में कहाँ चीन आई है? जाए कहाँ बे, का बतावा? हमका जाए के अपने दीदी की, हमरे दीदी के घर ही और बा का? हमें का मालूम तोहरे दीदी के घर कहाँ बा? बाबू हमरे कह रहे हैं तोहरे दीदी के घर वहीं और बा, जा चला जाए वैसे वैसे। तो हाँ जा, अगवा केहू पूछ लिया ने। चला ठीक है, कबो ना करा फालतू, ठीक है, जा। हाँ तो जा। पता नहीं कहाँ से एक से एक पागल आ जाते हैं। ए, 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 रुको, रुको, रुको। अब का बा? तोहार दीदी गोर कहिन का? हाँ, हमरे दीदी पता नहीं कैसे है ना, हमें पता नहीं बे। नाहीं, गोर कहिन है, तोहरे मोखार के लागत ही है। चला ठीक है, कौन बाटी ना? हाँ तो चला आवा, लिया के चलते ही आवा। चला। चला, आवा, आवा। ए, रुको, तोहरे दीदी के लिया के आवत ही। ठीक बा, लिया के आओ जल्दी। ठीक बा। ए, सुनता हूँ? का हुआ है? एक और पागल आई बाटे, खिचड़ी लेके आए, मजे के सामान लीन बा। हाँ, तो का करी, मजे के सामान लेके आई बा। तू ओकर बहिन बन जाए और तोहार भाई, ठीक बा? ओकर भैजी, भैजी कहू, पूरा सामान ओकर ला उतरवाए, उतरवाए के ओकर बाद ओकर भेज दिए जाए। तोहार दिमाग खराब बाटे, हम सबके भैया बनाए लेबै। अच्छा, ज्यादा जिन दिमाग लगाओ, चला उठत बताई, उठे, उठे। या, तोहरे दीदी आई गई। का दीदी आई गई? हाँ भैया। तोका सबेरे से हेरे हेरे संझा हो, ठीक है, चला के उतारा। अब भैया, बहुत लखत रहे तोहे कब से। चला ठीक है, उतारा है का? चला घरे। हाँ, चलते ही। अब ला साइकिल पकड़ा, उतारा दोनों जने अपन। उतारा जल्दी। पता न काऊ भरे हैं, बहुत भारी है। बाबू हमारे बहुत बढ़िया बढ़िया सामान दे हैं, ठीक है, अच्छा अच्छा आइटम। लग जा रखा उतार के। भैया, संझा होइ के का बैठे था? बैठे त का हुआ है? सबेरे से टहरत टहरत जाते तोहर घर हेरत हेरत हमार दिमाग काम नाहीं करता, ठीक है? हम पागल हो चुका है। बाबू कह रहे हैं ना, हाँ। अरे पैसा ला, मिठाई अपने दीदी के यहाँ ले जाया है। अच्छा। तो का हो गए थे, मिठाई मिली ना रास्ता में। हाँ। तो अब हम लेके आए ना मिठाई, तो 200 रुपये बा, एक तू अपन ला रख ले। हाँ। और मिठाई उठाई खाई लो। ठीक है, मंगा लेबै, हाँ। हाँ, हाँ, तो हमका का होते ना, मुर्गा उर्गा बनाए हो, खाना वाना खियात, पानी वानी पियात, तब जाई हम। आज कुछ नाहीं बनाए है, और लेट होत बा, जब बाबू तोहे बोलाए हैं, तो ही लागे निकल ले। खाना वाना खावा, बहुत लेट होइ जाए। बाबू तो कहाँ फोन कर कह देते, खाना वाना बनाए ना तोर दीदी। चालू रास्ता है, अनियार होइ जाए यार, कुछ लीने नहीं है, गाड़ी ओड़ी होते आराम से चला जाता है, साइकिल से है। चला ठीक, जात है वहाँ। अगली बार आए तब खियाई देबै। ठीक है, हाँ। जात है, नमस्ते। हाँ, नमस्ते, खुश रहा, आराम से जाया। ठीक बा। हाँ। बाबू के फोन कर बताइ दू, आइ रहना का। ठीक बा, ठीक, बताइ देबै। हाँ, ना बाबू हमका बिगड़िहैं बाद में। नहीं, बताइ देबै। हाँ। हाँ। हाँ, केकर फोन आवत है? बिटिया, हेलो। हाँ बाबू। हाँ, कहा थे ननका खिचड़ी लेके पहुँच गए ना, कुल उतार लू सामान। का बताए बाबू, अबे तक तोहार बेटवा पहुँचा ना खिचड़ी लेके। कहे रहा कि मुर्गा बनवाई दो, मुर्गा बनवाई दी नहीं, लेकिन लागत हमार मुर्गो बसियाई जाए, अबे तक ना पहुँचा है खिचड़ी लेके। अरे तो पगला कहाँ रह गए? तोहरे ही कहे सीधे जाए, कहाँ रह गए ऊ? लागत टेढ़ हो गए वही डगरे गोरे में, कौनो छोर बोली ने। अच्छा रखा फोन, हम देखत ही है। ई पगला सार कतौ लड़ा भिड़त नाई, सारे कहे सीधे जाए अपने दीदी खिए, का नहीं कहाँ चले गए ससुरऊ। का भा बाबू के हल्ला मचाया, सोए ना देत है। अरे पगला भेज रहे तोरे दीदी खिए खिचड़ी लेके, अबे तक पहुँचे नाई बाटे, फोन कहे रही नहीं। तू खुदे ऐसे पागल है, तोका खुदे ऑटो बुक कर ले, चाहे लेके जाए, चाहे खिचड़ी नहीं भेजे हनके। अरे तो हम कहे ठंडी पालम चला जाए, वही हम कहाँ जा बूढ़ पुरानी मनइया। अच्छा, बूढ़ पुरानी है। का दीदी, कहाँ रही पगला सार, लड़ा भिड़त नाई हो? आवत होइहीं। आवत हई, एक पगला सारे के ना, हमहिन चला गए, तबो भगवान का बताई हम। का रे, कहाँ रहे तैं? आइ गए बाबू, खिचड़ी हम पहुँचा दे दीदी किहाँ और हम आइ गए। तो कहाँ पहुँचाए, कुछ ख्याल बा ससुर? दीदी किहाँ खिचड़ी पहुँचा दे और जौन 200 रुपया धरा मिठाई खातिर ना, ओका मिठाई नाहीं मिली तो हमें खातिर जौन है नगद पैसा दीदी दे दे। तो पगलू, अबे तो दीदी के फोन किहे रही, कहाँ पहुँचे नाहीं बाटे है। तो लेट होइ गया ना, वहाँ देखा था साइकिल पंचर हो गई, चैन उतर गए, तबे नाहीं हम लेट होइ, तबे लेट आए। अरे तो वहाँ नाहीं पहुँचे अपने दीदी किहाँ, खिचड़ी नाहीं पहुँचे तोहरे दीदी किहाँ। अरे तो ऐसे कैसे नाहीं पहुँचे, हम दीदी किहाँ दे के आवत ही। केकरे हियाँ दे, तोका ख्याल बाटे है, कैसे रही तो दीदी? अपन दीदी जौन है ना बड़ी कहेन गोर गोर उन्हें किहाँ दे के आई है। पगलू ना तो हमार बिटिया करिए के बाटे, छोट के बाटे है नाटी, हमरी के ना आइ बिया। तो तो कह रहा चला जाए आगे वही घर बात है, हम चला आगे वही वहीं। अनहरो ससुर अपने दीदी के ना चिन्हता तू? चिन्हित ना है, हम दीदी गोराइ गए क्रीम उरीम लगाए के। तो का जानी केकरे हियाँ दे, चल साइकिल उठाओ, यहीं लगते चलता लिए हम, चल। साइकिलिया पंचर हो, कहाँ ले जाबे का? चलता देखाओ हम केकरे हियाँ दे, वैसे चलब हम, चल। चल ससुर, तू आन्हर ससुर, हम मान जाओ तोहका हम। चल, हमें बैठाओ, हमें बैठाओ, हम पैदल ना चल पाऊ। बैठे, मुँह बनाए बाटे। बैठाओ। बैठे, बैठे, का होई, हियाँ ससुर एकदम देखते टायर सायर पंचर तो लगा जाता बुढ़वा। भाई एकदम शर्म नाहीं लागत बा। पकड़े रहे, साइकिल पकड़। पकड़े यहीं पकड़, कैसे बैठे थे तू? तो और कैसे बैठ जाते? चल। चला। बाबू, ये कहाँ जाए? तै घरे रहो, घर रहो। अब्बे मारो तोहका हम। जा घरे। जा। वो कतौ ना लिया जातन भट्टा धरू। चला ससुर, अब्बे बताए तोहका। चल देखाओ केकरे हियाँ देहे है। चल। चले बाबू। हाँ, चल जल्दी, चल। देखे गिराए जिन कतहूँ। कस के पकड़ बैठे रहा। हाँ, हाँ। चलते हैं। हाँ। चला बाबू, आवा। हाँ। आओ बाबू। हाँ, बाबू, बेटा। उतरा, उतरा। हाँ? रुका। उतरा। दीदी नमस्ते। बाबू, ये दे रहे, नहीं, ये दे रहे। हाँ? इन्हें ये दे रहे, जानते हैं, जौन खिचड़िया दे रहे हैं एक बोरा, और जौन 200 रुपये दे रहे हैं मिठाई खातिर, हाँ, हाँ। इन्हें दे रहे हैं हम। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ससुर आन्हर भा, ए तोहार दीदी यही नहीं? का मार दे, तब के आए? ससुर तोहार दीदी जौन है करिए छोट कहीं नहीं, आन्हर भा पगलू। ए, खिचड़ी लेके आओ, पैसा लेके आओ जल्दी जा। कहाँ बाटा हो? तो इन तो कह रहे हैं, मुँह बाटिन जौन अगवा दे दी है। जल्दी आवा। अगवा, चीन्हा था, चीन्हा था, अगवा दे दी है। का हुआ है हो? देखत है, अपने बाबू के लिए आई के आई है ना। तोका हरकत रहे ना कि हवा बाबू, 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 एक दे रहे 200 रुपया और इनका खिचड़ी। मनाई धरक ना खिचड़ी और पैसे निकाल, जा लेके आओ। पैसे वैसे बाओ ना, ओकर दारू पी ले गए हम। तू ना केहू के पैसा ना छोड़ी ही। तो का एंकरे से सामानो मारत हूँ वैसे तू? तहार सहुरवा किहाऊ लइया बदा सामान। खिचड़ी मंगाए दे, खिचड़िया लेके आवा। पैसा, बाबू। हसो, पैसा बांटे आई है। आधा खतम होइ गई खिचड़िया। खाए लेके आज गओ, तोरा से समाई गया है पेटे में, हैं? पैसा हमार 200 रुपया चाहिए और हमार खिचड़ी चाहिए पूरे। भैया, वही ले पैसा, वही से ले ले। जब ना रहे तो हमार बहन तब का ले लू है? ये तो बिगाड़ा कहे रहा। ये अबे गाड़ा कह रहा, मतलब ऐसे चुतिया बनाए जाते हैं? रुक जाओ, पर हम बिटिया के बुलावत ही अपने हम। यही पागल बगले घर बा हा। दुई कदम रहा ना जाए पाया, वहाँ यहाँ रोक दिया हा। हेलो, अरे बिटिया, यही पड़ोसवा में रोके बाटे, दुई घर अगवा आउ तू नहाई है। आवा ही देख के बाटे, आओ जल्दी। हम जब छोट रहे तब वो दीदी के यहाँ आए रहे तो फिर कबहूँ आए ना आए। का हुआ है बाबू? अरे हे देखा इनका पगलेटाऊ के यहाँ दे गए हैं इनका माई के। अरे बाबू सही से बोला। हाँ। अच्छा चुप रहा बाबू, ऐसी पटत ना, ऐसी हमेशा झगड़ा होत रहत, पड़ोसी यहाँ ही हमार। हे देखा, हमार कौनो गलती ना, बिल्कुल गलती तोहरे उनकर बाटे, जौन बाटे तहर का हुआ है, देवर है। बाबू जानते हैं, ए ना ले आई, कहन, "चलो तोर दीदी घर दिखावत ही।" फिर आयन इनका दिखाई दिया ना, और ये मारना पैसा ले लेहन और खिचड़ी नहीं ले लेहन। बेटी, लाद, लाद चल बेटी, घरे। काटू तो कर, ऐस ना जानत कि बाबू के शकल हमार शकल मिलत नाई। अरे बहनी, गजब है, भाई गरियावत हूँ, हैं? ए, ए, बाबू, ये दीदी है ना? हाँ, दीदी, ए, तै लाद। दीदी, नमस्ते। लाद, लाद, पहले लाद। लाद, दीदी, लाद। लाद। भाई, ये पहुँचा। किस काम खिचड़ी के लाई है? चल, पकड़, पकड़, लाद। चल लेके। हम ना उठाए पे, उठावा। लाद नहीं पावत हा ससुर तू। लादा दूसरे दोनों जने। पकड़ा, पकड़ा। लग जा, हमार दुआर खाली करे, लग जा जल्दी से, हट जा। चल। जा मोटका भैंसिया पूरा खाए ले गयो हमार खिचड़ी, 200 रुपया। पैसवा तू इनका पड़ोसियों मांग लियो बाद में। देख ले। चल, बाबू, धन कर, चल घरे। चुप रहा यार, बाद में ना पैसे दे दिए, ठीक बा? हाँ, ठीक बा, दे देबे, जा। हमरे हो जा, हमरे दीदी के। हाँ, हाँ, जा। दे देबे कलूटा के, जा। चल। जब होए तब देब हमरे। मार देब त ना मुंह ना भरता होइ जाए। चला तू। हमार पैसे पहुँचा दियो ना। चला, चला बिटिया, हम मार दई हैं। सब लागे सही होइ गया, बुझा चुप मार के। आवा, आवा भैया। ई हमार घर है अनहरू। ई तोहार घर आई? और का? बाबू, उतारा तो का। तू ससुर बैलेंस खा, खाली उठे से। हम साइकिल पकड़े है ना, तू उतारा। उतारा। अगले साल तू लेके आया बाबू। हाँ। चला ठीक है, हटा। हाँ। 200 रुपये चले गए पानी में। देखा था कैसे साइकिल खड़ी करता है, इनकरे खड़ी करे नहीं आओ। बैठे। निपोर दे तू। बैठ। पानी सानी बढ़िया से लाओ, छेना वाला, रसमलाई उसमलाई ना, तो खाए के हम पानी पिए। 200 रुपये तो माई के देख चला आया, तो काऊ तोका खियाई? तो ले लू रो, उसी बाद में दे देबू। हाँ, तू दे, तो मोटकी भैंस के देबा नहीं करे हमका। चुप रहा बिटिया, बोला जे ठंडी पालम परेशान गए साला हम ये बिटिया। तो कहा रहे ना, तो कहा रहे बाबू हमका खेले तू ले जा, तू देखे रहे, अगर तू लेके आए होता तो ऐसे कोनो लफड़े नहीं होत। हम देखे ताके रहे ना, हमका जबरदस्ती पठा दिया, कहा ननका लेके जा, बेटवा लेके जा खिचड़ी, तो हम गलत सलत लेके चला गए। बाबू कह रहे हैं मुर्गा बनवा, मुर्गा तो बनवाए के लखत रहे। मुर्गो ला खाई ले। हाँ, बसिया गे बा। बसिया गे, बसिया गे बाबू, बसिया हम खाई ले। नहीं बिटिया। हाँ? बिटिया तू जाना नया मुर्गा कटवाए के मंगवावा, बनावा, आज हमसे जाब ना, संझा होई बाटे, ये जड़ाई ज्यादा का बाटे, ठीक बा? अच्छा, चला, ठीक बा, हम जड़ाता ही, रुको, रजाई उजाई के व्यवस्था करी थे, तो ओकर से खा हम ना, पी के हम ना, हम नया ना खाब, हम बसियो ही खाब। एक दे दे, बसियो खाए के मारे ये दे दे। हाँ, जाता है लेके आ, खेखड़ा से मोबाइल, कब बस लखा तही, अनहियार हो गए। बाबू, बाबू, बाबू मर गया का?